भैया बाबू लोग, आज बहुत खुश है जाने भगवान, आज एक प्लानिंग करत है। अरे ई ललकी देखनैया भतरा काटी कहाँ है ना, इन्हन के टाइम पे बुलावे है ना, होती नहीं। हाँ भैया बाबू लोग, आप लोग से बतावत ही, लेकिन बतायो ना कमेंट करके बुढ़िया से और ननदिया छिनरनिया से। हाँ, आज भैया बाबू लोग ना डरवाइब, डरवाइब उनके सबके। हाँ, सुतलम सूप पीटब उनके सबके ऊपर। का ते आज मैं इतना गदगद है राम जी ने, इतना गदगद है ना कि का कही, आज मैं बड़ा मजा आई रही है, रामो राम। कि हमरे राजा जी के गलिया प तिल ये सखी, ये तिल लइके गइल हमर दिल ये सखी, ये तिल लइके गइल हमर दिल ये सखी। ऐसे तू ना मनबा, बात भीतर के का जनबा। छोटे में खोटल सगिया गोरी, यही से लागल बा दगिया गोरी। है कि हरी हरी ओढ़नी तोहर छूटल, कौन बगिया ए गोरी। अरे यार, ये भतरा काटिन कहाँ रह गए यार ये? अरे का हो जीजी, का हाल चाल बाटे? ओ, ए छम्मक छल्ला छैल छबेला। मने छम्मक छल्ला, मेरे दादा। अरे हमार जीजी, तू छम्मक छल्लो नाई हुआ, तू का का हुआ ना, हम कुछ कह भी नहीं सकते। तू अनारकली हो, डिस्को चली हो। अरे जा भतरा काटो। मने हमार केतना नाम धरे बुआ, मने हम जवन जवन होई तवन तुवन तू नाम धरे। हे जीजी, सेब नियन गलिया बा, पिंक ओठ ललिया बा, मरत जान तोहर कान के ई बलिया बा, ए करेजा। अरे जा भतरा काटो, मर्द गाना गौतू तो कोनो बतिया रात में हम्मे सुनावत है गाना रे दादा जा छिनरा। तोहरे अखिया के ई काजर हमर जान ले गइल। अरे ये भतरा काटा में गावत है कि चिढ़ावत हुआ ना यार? अरे जीजी, ई कुल मजाकवा ना खाली तोहरे संग कर सकित हो, और क्या हमरे हइये नाई बाटे इतना खास जवन हम मजाक कइ लियो। अच्छा ये ललकी देखना है, अब जौन बतकही भई गए बका छोड़, और जौन प्लानिंग करत रहन ना, वह प्लानिंग के शुरुआत कई जाए। ये जीजी तो प्लानिंग है, कैसे शुरुआत हुई हो बताइबू, कहाँ से शुरू करियो? अरे दादा, पहले तोहरे से दुनो जनी ढंग से कहूँ सुतारे बैठ जाते, बकतई करू प्लानिंग के बारे में। हाँ, हमारे जीजी, बात तो सही कहू, ना कहूँ प्लानिंग करत करत ना भगवान हमरे से तो गप, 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 गप गिराई दिया। वो देख रे, देख नहीं है, वो देख, मने हम बैठे कहन है जुल्फाइया के, और जाके खपड़ा लवा बैठ के बहाना जैसे। अरे जीजी, ऐसे हम अपने नैहरे करत रहन, हाँ, क्यों काहे बैठे ना तो जाए छपरा बैठ जाए, ना खपड़ा ला बैठ जाए, ना जाए छत बैठ जाए। अच्छा ठीक बा गोरहर का, जा बैठा वहीं सही है बात है। अब चलो प्लानिंग के बात कही जाए। ललकी देख नैया, हम तो सोचे ही ना कि नंदिया के बुढ़िया भतार काटी के सुपवा बजावा चला जाए ना, काना में एक बार तीन मिला घप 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 पट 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 बजा। अरे राम जाने उमे आ कई के चौकियन की का बतावा जाए। का तय जाने भगवान आगे गिनन पीछे हो जाए। अरे बड़की जीजी जा तू राय लू ना, जाने भगवान कमाल कमाल कह दिया तो कमाल। अरे जीजी आगे गिनन पीछे ना, ये पूरा दहिया हिल जाइए, डग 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 डग। उनके तो सोचू नहीं सकिए ना कि मतलब हम कहाँ हैं काम में भाई। हमारी जीजी जा तू राय लू ना, तहाँ एकदम कमाल धमाल जमाल कह दिया लू हो। ये बड़की जीजी, अरे जात जवात एक गाना नहीं सुना देती हो। चलो ठीक है, वो दादा जो कहा थे, गोरहाई की कहा थे तो जरूर सुनाई वे। अरे कुचुर कुचुर आँख करे बोर भइल झउआ, कुचुर कुचुर आँख करे बोर भइल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, सजने हो ले अउता तेल गमकउआ। अरे हमारी जीजी बहुत गजब गाऊ हो, दिल खुश हो गया। चला अब चला जल्दी से बजावा जाए बूढ़ा का नंद भतरा काटे के ऊपर सूप। आ देखत हऊ बड़की जीजी भतार काटे के, अरे सब मुर्गा मुर्गा चिल्ला चिल्ला सोवतिया कुटरुगु कह के। मनई भतरा काटी। लागे सूतत है कि कुकुर मती भोंकत है जिज्जी। अरे जनते नाई ललकी देखनिया, महतरिया धीवन के जवानी घेरे बा, सिर्फ सूते देखात बा सूते का। मने इहे देखा बुढ़िया बुढ़ंचा टुढ़ंचा भतार काटा के, घर के बड़ी बड़कवा होई के, आ कस खर्राटा मारी खो खो खी खी पिए पिए, हैं? ई नाई कि ये दलिद्र भगावे समय है वाला भगा आई, हैं? अरे एका दस एक बुढ़ंची भतार काटे खूब खर्राटा लेती है। चलत है तीनों मिली बहुत दलिद्र है ना, तीन इन्हीं से शुरुआत कर तब घर में जाब ढबढबाइब। चला जिज्जी, एक एक जनी तीनों जन के ऊपर लद ले। हाँ, हाँ, चल, चल, एक एक मिली कुल बबड़ा सेट हो जाओ। अब शुरू करा बड़की जिज्जी, एक, दुई, तीन। अरे ये मोटकी भैंसिया भतार काटी, हमार कनवा फाड़ है बे, का रे बजा बजाए। अरे दादा, बंद कर, बंद कर भतार काटी। अरे मोरी मैया हो, हम तो डराए गए दादा, कवन चोर होए, हमार कनवा फाड़ हरी रे ददई। अरे मोरी अम्मा हो, आज हमार जनवा बच गए ददई। अरे बपई हो। बुढ़ंचा टुढ़ंचा नंदिया छिनरा लोग, तोहरा सबके पता नाई बाटे कि आज दलिद्दर खदियर के बाटे हैं। और नौटंकी के नाच लगा हो, खर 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 सूतत हैं, इसे धान दावत हैं। चला अम्मा, सब जने उठा, उठा, चली साथे में दलिद्दर खदिरे आओ। अरे ये भतरा काटा, पहिले यह बतिया कहि दे होती तो काहे के आए, काहे हम कना एकदम मार के ददई हम डराए गए अब्बा, हमरे हार्ट अटैक आ के हम मर जाए रे बपई। भैया बाबू लोग, ये हमार सूप पीटे वाला वीडियो, दलिद्दर खदेरे वाला वीडियो कैसा लाग? अच्छा लाग होई तो वीडियो लाइक और चैनल पर नया नया हो ना तो जाके सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है? अब भैया बाबू लोग, हमारे तरफ से आपके पूरे परिवार को हैप्पी एकादशी।